हाँ, सही कहत है। जय माता दी। बोल जय माता दी। जय माता दी। ए काका, चंदा दे, चंदा। अरे का भइया, पगलाइ गया का? चंदा बलकिरन के नाती नहीं, जा वहीं ले, का हमरे लगे लेबे? एकदम पगलाइन गया का? दुर्गा पूजा लागे, ओकर पैसा मांगत ही। दुर्गा पूजा लागे ओकर चंदा, और तब तक कतई न देब पैसा। से धर्म और आस्था के नाम पे केवल छिनराई करत हा। दिन रात भोजपुरी गाना बजाइ के छिनराई करबा और बनबा साधु और पैसा न देबे। अरे काका, बतिये सुनबा? ऑर्केस्ट्रा होए, लड़की आएंगी बम्बई से, ऐसे नाची। का बात करता है? अब 5000 रुपये काट दे चंदा, काट दे, काट दे। गाँव सबसे बड़ा छिनरा तू ही ना, कहता हमसे बड़ा छिनरा ही, दुर्गा पूजा रच लगाई नाहीं दे।